भैया, तू हमेशा हमका गुस्से से लखत रहत है। हाँ, वैसे काम है यार ससुर। चला, अब साइकिल पकड़ा। भैया, कुछ दूर तो ले चला। थक गया का? डब्बो अच्छा लाई लिया। हाँ, डब्बा पकड़ ले, चला, ना पकड़ा। तू डब्बो ले के न कहे, असल में हंडिलिया पकड़े का है ना। हाँ, हाँ, चला। भैया, चली? अब का तोका हम कार्ड छपवा के दी का? नहीं भैया, तोसे पूछत रहे। हाँ, चला। मारत रहत है बिना मतलब का। ससुर, काम है रहत तो है। जब घरे में काम रहत है ना, ये चला जइहें पता नहीं कहाँ घूमे। जान ता सरसों पेरावे के घर से बहरन चला गए ना, इतनी देर हम झुरवाए, पता नहीं कहाँ चला गए ने। चली देखी तो देखी कहाँ गा है। ये कौनो कोई दिखाता है नहीं है, पता नहीं कहाँ चला गा है, यो कोई नहीं दिखाता है। एक ही छोटकऊ जने हैं हमरे, उन्हों के ना पता रहत, खाएन ओकरे बाद निकर जाथिन घूमे। जाते अब कहूँ ना जब जाते घरे। इतनी दूरिया गए, कहूँ देखाने नहीं एको जने। अरे छोटकऊ जौन है भाई, खाना खाए के समय होती है, अइहें जरूर। चलते घरे में रहे, आवे ते बुलाई कही। मैच वैच खेल के आइ गे, बहुत बड़ी जान ला ड्यूटी कइ के आइ गे। अब भूखा बहुत जोर लाग गे, चली खाना मांग ली, बड़ा जोर भूख लाग गया है। अरे भौजी, यहाँ घरा में? आइ गेन। अरे यार, बिना गोड़ हाथ धोए अंदरो न जाए दीहे। एमूर आवा। आइ गया? अब का करत रहा तू दिना बे घरा में? एमूर अउबू तू? हम तो आवत ही, तू सब जने कहाँ रहत है? अरे हम रहे, अब मैच खेले गए रहे हैं। हम मैच खेला और कोनो घरे काम नाहीं बा तोका सब जने का? बहुत काम है, मैच खेल के आए, इतना बढ़िया काम करके आए, बतावत ये है। बिल्कुल, तो पेटवा भर गया होए ना? नहीं, पेटवा नाहीं भरा है। हाँ, तो बेगर, उहे तो कहा थे, बेगर घर का खनवा खाए, कहाँ पेटवा भरे वाला नहीं है? भूख लाग गया है। और भैया कहाँ रेंगत हैं? हम का नहीं भैया कहाँ रेंगत हैं, वो खेर दे, तू खेर दे। सरसों पेरावे के रखे, झुरवाए के कब से रखे, दोनों जने खेर दे, पता नहीं है। अरे तो हम सपन देखत ही, हम आज जनती नहीं, हम मैचे खेले उड़ा रही थी। हाँ, वो तो जानत ही, हम मैच खेले उड़ा रहा था। भैया कहाँ है? कहता दारू उरू पीत ना निकल ले हैं। पता नहीं कहाँ गया, लेकिन चला जाए पेराए आया ओका। का पेराए आऊ? सरसैया। हाँ, हम सरसों उरसों ना पेराउब, जाते हैं। काहे ना जाबे? चला खाना सीधे से निकाला। हाँ, खाना दे देते ही, आ जाए उनके संगे चल जाए। उनका भाई अकेले पठाई देना तो कहूँ पता लगे खरी सरी बेच के दारू पी गई हैं। अच्छा, 50 रुपये देबू फिर हमका? का करबे 50 रुपये? अरे कुछ ना, पार्टी करवइया है यार, सोचत है पनीर उनीर बना ली ना लॉकडाउन के सथवा। चला ठीक है, लेकिन लइके जाओ का पहले पेराई के आया। चला ठीक है। हाँ। लेकिन हम भैया के साथे न जाबे, अकेल ना जाब। हाँ, उन्हीं के संगे जाइन के है तो। चला ठीक है। हाँ, चला देते ही खाना। जल्दी से। हाँ, बताइए। यार रख देते ही, ठीक? रख दे, जाता ही उनका जल्दी से हेर के लेके आवा। तुरंत आवत है, हम उनका अड्डा जानत ही कहाँ रहत हाँ, जल्दी लेके आना, खाना ना बने, समझे, तेल ओल ना है बाटे। चला ठीक है, अरे तब तुम जरूर लेके आवत है उनका हेर के। जा जल्दी से लिए चला ठीक है, तुरंत आवत ही, ठीक? हाँ, ठीक है, हम रस्सिए में हाँ, पैसा देबी नहीं, खड़ी रहू, ठीक? हाँ, खड़ी रह, मन के रस्सिए ले आई, बान्हे खातिर। हाँ, हाँ, जा ले आवा। हाँ, ठीक है। चली देखी कतौ रेंगत होइहैं और बाकी। का हो छोटकऊ, तू कहाँ घूमता है? अबहीं दिने में पी ली ना का एकदम मैं से। का भवा? अरे रोज तही तू ही पियत रहा, जे इकट्ठे पिला, हमको पहचान तो ना आया है। कहाँ पिया बे यार, हमार मेहरू हमका पिए खातिर पैसे नहीं देते। आई, कैसे यार लालीपॉप खाता? बस तोरे लागत है भौजी मारी उरी का अंदर, वो सुधार आई का भैया? नहीं हो छोटकऊ। तो? आज पैसे नहीं दे पिए खातिर। पैसा ना दिहिन? नहीं, लालीपॉप में चलावे के पड़ता है, और का बताई? अक्का भैया, जौन महुआ छता हम डारे रहे, हमारे काहे बेच के दरुइया पी गया? देख लीन रहे का तू? देखे ना रे, भौजी से पूछत रहे ना, कहीं हाँ, तो हम नहीं फिर ली नहीं, ठीक है, ता महुआ। अरे, भौजी से पूछत रहे ना, तो कहीं नहीं लई गए होइहैं, नहीं देखे एक दिन पता नहीं का झोला में लग जात रहे हैं। ये बताए थे इसका बड़ी डाइनी है, हम नहीं लीन रहे यार छोटकऊ। चला ठीक है, भौजी का किधर में बुलाया तुमको मालूम है? कदा खाती? सरसों पेरावे बिना, चला। हम कतहूँ न जाब, ठीक है? हम यही खाती बनाई का? अरे नहीं भैया, तू दारू पिए बिना बना हा। हाँ, ली ना पैसा। चला, चला भैया, मैं बड़वा आ रहा ना, मैं दो चार हाथ दे तो मैं सही हो जाते यार। ठीक है यार, कहे गरमाता चलते ही। हम देखा इतना अच्छा है, सारा दिन काम करी थी, दिन में मैच खेल के आई थी, पूरा काम करी थी। कि तू ऐसे मैच वैच खेले जा, तू दारू में बिजी रहा। बहुत अच्छा करता तू, ठीक है। सोचा, हाँ, वह बात कम से कम जोन कमाई थी, हम कम से कम सब्जियत लिया देई थी, दारू पी लेई थी। भैया, तोसी अच्छा इंटरनेशनल काम करी, मैच खेल के आई सारा दिन। हाँ, वो जानते कै रुपये पावत है। ओ भैया जी, छोड़ा जाए दे, चला। हाँ, नहीं, बता दे, बता दे। अरे भैया, वो अब कबो जीतो नहीं आया है। ए, का भैया, वो सारे प्लेयर जौन ये मतलब 10 ठो और प्लेयर और रहतिन ना, हाँ। उनने को जस हारी थी, हम इतना अच्छा खेली भाई साहब, वाह बताई। हाँ, सुने रहे 6 महीने पहले एक जीता रहे हैं। चला भैया, ढेर बेइज्जती चला, हाँ। पब्लिक खड़ी है, बेइज्जती हुई। चला, चला। इतनी देरिये बाद हेरत हेरत देखी रस्सी मिली, घरे में कौनो रस्सी नहीं रहता है। चली बांध दे ये का, जल्दी अउबो न करिहें, पता नहीं गा हैं कहाँ है दू जने। एक जने गए लिया आओ, नौक ना पता है कि आवत है कि नहीं। बान होन दी नहीं। ये आवत हाँ रेंग के, आवा जल्दी से। का बोलू भौजी, त एक दाँय फिर बोला तो। कुछ ना, तोका ना कहते, इनका कहते जौन घूमत रहत ही। हाँ। हमका का कहत गया है? कुछ ना, तोका कुछ ना कहते, तू कोनो काम का हइये नहीं है। तब ठीक है, हाँ, इनका बोलबू हमका कोनो दिक्कत, लेकिन हमका ना बोलू, हम काम कइ के आई। हाँ, तोका काहे दिक्कत हो? दिक्कत तो हमका होए ना, हम बोला जाता ही। कौन बेजा है, हमें बोला जाता है? बोले वाला काम करबे, सुनबे? का करे है? का करे? सरसों पेराव ग्राम कहाँ चला जात है तू? अरे, तू जाब ना घूमे टहरे, दारू जुगाड़ करे करे, तू तो पैसे देबू ना। हाँ, ये करेन के और कमाए के ना बा तोका ना। अरे, हमरो सुन ले। अच्छा, एक काम करा, बतलात रहा, हम जात हैं। कहाँ? हेमू आवा, हेमू आवा, पहले हेमू आवा। अरे, का हेमू आई? इतनी देर से खड़ा ही, पैसा के लखत है, पता नहीं का का चालू कर अबे, घरे रहे न, इनका सुनाउब ना हम। अच्छा, ठीक है भैया, तोका और फिर गड़बड़ बोला करत ना, तई बेकार बेकार इनका बोला करत, हमका अच्छा लागत। का बे, तो चूतिया है का? हम ना जा, अब जाबे नहीं करब। रुक, रुक, रुक। काहे बरे मारत हो का तू, हाँ? वैसे काम है, हमार बेइज्जती करता है ये। तो हाँ, वैसे काम है, याद काहे ना कहा है? फालतू, अरे तू ज्यादा ना बोला कर, ठीक है? अच्छा, ठीक है भैया, मारा जिन ना बोल भाई। हाँ, ठीक है। साइकिल लेके आवे का, लेके जा साइकिल। पैसवा दे दे भौजी, इनका जिन दू ना दारू पी जाइए। कितना दे पैसा? या भौजी देखा, लॉलीपॉप खाता है, आज दारू ना मिली ना तो लॉलीपॉप खा। तोहरे आगे ना लड़किया फेल है। भौजी कहते ही कौन लड़किया फेल है? अरे वो तो पागल है, तू पागल है। पहले जा काम करे, कर बताई। नहीं भौजी, कहते हमरे गौना, अपने गौना के ना दुई मिला और 10वीं में फेल होइ गए। बढ़िया फेल होइ गए, जब कोनो पढ़ाई वढ़ाई करबे नहीं करी, फेल होबे करी। तो तू के का कहत क्या फेल है? तोरे भैया कहत ही। तू लंड के लंठे रहबे। का? काहे मतलब उनका एक मतलब कि एकदम बेकार रहा है। अच्छा, तेज बोला भौजी ना। समझाए देहेन ना। तू हमार हर तरह बेइज्जती करावे लगा रहा था। नहीं भैया, मारा नाम कुछ न करब। चला भाई, चला उठावा। कितना दे के पैसवा? कि कै किलो होए? अरे होई 15-15 किलो होई। 15 किलो है, दे दे 150-200। 150-200? तो और का हुआ, 50 रुपये समझत यह ना। नहीं, हाँ, हाँ, हमारो 70 कराए ले है यार। हाँ, इनका 1 रुपया एडवांस जिन दो, ठीक? 50 ना भला, 200 रुपया ले ले। लखत है हमरे तरफ, हम ना लखम ना मारबो करी। हाँ भैया, ठीक है, ठीक है, जौन कहा सही है। 50 एक, वो 70 के नाश्ता पानी खातिर दे देना। नहीं, हम उनका आई हैं बाद में दे। अपने चक्कर में बताओ तो हमका दे दे 70 रुपये, ना हम रख लेते हैं तो एको न मिले। चला, सूरगवा छोड़ी ले महीन। जा, एक काम करा भैया, साइकिल लेता बताओ। का? अरे साइकिल लेता, कम सुनत है का? ससुर छोट होई के तोका जाए के चाहिए, हम जाबे? हम ना जाब, अब जा। जा, एक काम कर, लेके आओ ना, बताओ मैं तोका। ना। झगड़ा ना करके सीधे लग जाओ ना, आज खानो ना पउबे दोनों जने। ये बताओ, छोटे हैं कि हम? ना, तो इनका कैदर लग जाए, हम ना जाब लेके जा, आवे। तू ही चला जा। जा, लड़की, चला, चला जा, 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 लेके आओ भन्ने से। ना जाब हम, हम कई दिन ना जाब ना। चला जा, 20 रुपये और दे दे, जा। चला ठीक है। हाँ, जा। 20, ओ भैया, कुछ ना है। का बे? कुछ ना भैया, कहत है कि लालीपॉप आज पैसा ना रहन का? जा लेके आओ, जा। लालीपॉप खातिर हाँ, रुपया चला, ना है। हाँ, चला ठीक है, हम जाते हैं। हाँ, जा साइकिल लेके आवा। ठीक है, जाते। और तू का करत रहो अबे तक? का करत रहे, ये बनवत रहे, और का तोहे पता रहत है? ए, गए रहे तहीं से घूमे, दारू जुगाड़ करे, दारू मिला नहीं। बस उहे करइन के तोका दारू न पिए के है, घरे कौनो संभारे के नहीं है ना। ए, देत ना है तुम 100 रुपया। ये कतो छोड़त ना देन, कहाँ गए? अच्छा, हियाँ साइकिल खड़ी कर दे, भला बतावा, हुआँ दुआरे साइकिल ना, हियाँ का आदमी कौन? लेकिन भैया, हमरे साथे रहेन, मिलेन है। एक काम करी, दूसर क्यों लागत है रख दे हियाँ साइकिल, कौन सा लड़किया उड़किया रख दे होइए। हम सोचा साइकिलिया का होइए, चली देखी। बान ओन दिन है? देख ला ठीक से बना कि नहीं। हाँ, बान्हे तो है, चला तो सही। देखा भैया, देखा, अरे देखा, का भैया आप काहे मारता है? हम देखी ससुर। अरे तो देखे, तोका दिखाइन के चाही। तोका ध्यान देक चाही ना, इस साइकिलिया हमरे पिछुआ का घुसेड़ देता अच्छा है। भैया, गुस्सा ना, हम उठावत है, उठावत है। ठीक से साइकिलियो ना लेके आए पउते तू। अरे भौजी, ये हमका डरवावत रहत, मारत रहत, करी का? ठीक से खड़ी करा। पहले बता, दारू हम पीत, चढ़ी तोहरे आए। हाँ भैया, हम दारू ना पीत। वह कहा, दारू तो हम पीत ही, लेकिन चढ़त तोहरे आए अब। अरे भैया, एक काम कर, चुप रहा। उठा, एक उठा पहले। तेज गुस्सा, लाद देते भैया, तू जिन उठाया। तई बगल में लाग जाए तोहरे। तो देखात नहीं है। बड़ा हरामी है भैया, इतना जोर जोर मार देथिन तई छोटी बात से। ए, मऊ ना बा का? भौजी राह, तू जिन छुआ ना, भैया खड़ा हमें मरबो करी, हम लाद लेते हैं। हाँ, लाद ले। अरे रहाई द, कहा तो देखत क्या है? अरे तुम इतना काहे डरात है? चला। मारे न देखूंगा। एक दबाया? हाँ भैया, गलती हो गई, लावा दाब देते ही। हाँ, दाब रुका, हम निकाल के फिर दाब देते हैं ना, हमारे बे वहीं। ठीक है भैया। ठीक है, चला। चलबे कि हम ले चली? अच्छा, चलते ही, चलते ही लेके। चलते ही भैया लेके। हाँ। चला जल्दी, जल्दी। हाँ, बा। बहुत मारत रहत है। कहा थे भैया, कौने बनिया ला चलब्या? आपके था बिना मारता है। ई बताओ, बनिया ले चलबे, चक्की चलबे, तेल पेरावा है। अब आए जा ला, बहुत मार मारा, मार दिमाग ना खराब करे। अरे, बहुत तो इज्जत कैलीन। छोट आ, छोटे के तीरा रहा। भौजी रही, इज्जत करत रहे ना, तो मार के सही कह दे। अच्छा, ई बतावा। का? हमका बहुत कहत बाटे। हाँ। तेलवा के डब्बवा कहाँ लेहे बाटे, जौन तेल पेरावे जाता है? अरे हाँ यार, एक भूलिन गे। तोहूँ त ना याद दिलाए एको दाएं। हम कहे तोहार कोनो प्लान होए, ओकरे अलावा तू बार बार मारत रहे, हम कहे बताओ तू मारबो करबे। ता हरकतिये कैसे ओका देखे अपन? का हरकतिये कैसे सही तो है? साइकिलिया हमरे ऊपर ना चढ़ा दिए रहे। अच्छा, अरे गलती से कहा तो ही देखे देखा हट जा, तू हटबे ना भैया। जा एक काम कर, डब्बा लेके आओ तू, ठीक है? हम ना जाब डब्बा उब्बा ले आवा है। तो के जाए? एक काम कर भैया, हाँ। साइकिल यहीं खड़ी कर रहा जा, एक काम कर, बगिये तो आ, चली एक काम करी, हाँ। घर से लेके आओ जाए दुन्नो जनी। चला आवा, चला जा, हाँ, चला। हाँ, चला, चला जा। हाँ, बतला, चला, चला। काम का एक ही बेल्ट दबा दे, बार बार पैंट सरका जात रहा, दिमाग मा खराबे होत रहत। पहले बतावा। हाँ। तोरे भौजी तो का दिहिन ही? भैया कुछ ना दिहिन, चला आओ पे। पैसा दिहिन ने? पैसा कागज रहन, कागज। पैसा दे दे, पैसा दिहिन, दे निकाल। अरे भैया कागज रहन, कुछ सामान हम लिखे रही नहीं। सही कागज रहन? हाँ, सही सही कागज रहन। अरे यार, ई का करते भैया? कागज है, कागज। अच्छा, कागज है, देखी। अरे यार भाई, देख लेते हैं तो दिक्कत हो गया था। देखी का ली कुछ ना भैया, कागज या सामान लिखा है। पैसा ना बना? नाही, पैसा वैसे देबे नहीं करते, कहाँ से? चला। चला, ठीक है, चला। हाँ, चला। चलत चलत गए। अरे, सब जने फिर कहाँ चला आवत हैं? अरे, अरे, रुक जा भैया। हाँ, मारा भौजी, मारा, मारा। अरे, तू का हमेशा सोचत रहत, हमेशा मारब इनका हम? जात रहे झाड़ू लगावे। का भौजी, डेराइ गयो का? झाड़ू ये उठायत रहू, मारा इन बिना। चुप रहा, जात रहे झाड़ू लगा, सरसैया का कह दे? झाड़ू लगा जात रहू का? हाँ। चुप रहा, तू एकदम जान हमार हलक में डाल दू। अरे चुप रहा, मारे ना जात रहे, झाड़ू लगावे जात रहे। हाँ, डेली डेली मारत हुआ। अच्छा बतावा, सरसैया बेच के कहूँ दारू ना पी डाएन? बस, नहीं हो, मतलब दारू ना पेन, का हुआ बगियो में छोड़ के आए, डब्बो भौजी देबे ना भऊ। हमहू सुध कराया, चला गया है। ए, इनकरे डर के मारा हमका याद रहा, लेकिन हमका मरिए एक मारा ना याद दिलाए। एकदम बेवड़ा हमका समझ ली नहीं है तू। तू का डरवाए रहा था, का करे? अरे देखे याद, तुमको तो नहीं याद आए। अब तोहार सबका झगड़ा हम भुलाई गए, का करी? हाँ, भौजी जिन डांटा, तू कम हरामी ना आया, तू पिए रहा दारू, तोरे हमें चुप रहना, मैं तुमको फिर एक बड़ा फिर झगड़ा कर। देख लो हम भौजी, डब्बा लेके आवत ही। हाँ। पहले चुपचाप डब्बा लेके आवत हूँ। मारत रहत ही ना ऐसे हमेशा हमका। ना, हम लेके आवत ही। जा, जल्दी ले आवा। भैया, मारे और ना। ज्यादा हमार बुराई नहीं कर, ठीक है? भैया, गोड़े गिर ली तोहरे। नहीं, गोड़े ना गिरा, सुना पहले। हाँ। पूरा पकड़ ले, हम तुझे मारे जात गया, हम भागत रहे, पकड़ ले लप्पा। अरे भैया, अपन गर्लफ्रेंडवा समझ के हथवा पकड़ ले थी। का? गर्लफ्रेंड? नहीं भैया, हमारे कहे के मतलब, जब तो गुस्सा में देखी थी ना, तो अचानक से ऐसे हथवा पकड़ ले थी। अच्छा, हम सोचे ससुर दूसर कुछ कहा था। तोहका कभो मार खवा से, तोहका ससुर जितने मार खवाए उतने कम है। कुछ कहा था का? ना, कुछ ना कहे भैया, तो तारीफ करते हैं। अच्छा। हाँ। आई ना कहा रे भौजी, देखा यार। लागत है यार, पता नहीं हमको डब्बा नहीं मिलत होए। अरे रखे रहे अंदर, एमा तेल पेराए रहे एकदम, फिर से ले आए रहे पेराए के ही। जब तेल पेराए रहे तो का जरूरत है का दोबारा दे के? अरे हिम दे पेरावे का डिब्बा ना मत का करी। भैया कहते ढक्कन ले चले छोड़ दी। ले चला यार, चूती वाला काम ना कर, चला। पागल हो गल है का? ढक्कन ना ले जाबे, तुम कचरा सचरा ना गिर जाई। ओनन देखे पेरावत समय का ढक्कनिया ना लगे, उतने ही मास होत रहे। कहाँ पागल? पहले रह बे, चल बे पहले। चल दे भौजी। हाँ, जा जल्दी। मारा ना भैया, हाँ, चला आवा। जा, हम झाड़ू लगावे जाते, जा जल्दी। कहते भैया डब्बो लाई ले। अच्छा, नहीं ना, चुपचाप चला, चला लाइके। भैया, तू हमेशा हमका गुस्से से लखत रहत है। हाँ, उसे काम है यार ससुर। चला, आप साइकिल पकड़ा। भैया, कुछ दूर तो ले चला। थक गया का? डब्बो अच्छा लाई लिया। हाँ, डब्बा पकड़ ले, एक चला, ना पकड़ा। तू डब्बो ले, एक न कहीं, असल में हंडिलिया पकड़े का है ना। हाँ, हाँ, चला। भैया, चली? अब का तो हम कार्ड छपवा दी का? नहीं भैया, कुछ पूछत रहे। हाँ, चला। मारत रहत है बिना मतलब का। ऐसे सु काम है रहत तो है। चला जल्दी जल्दी। का लखत आबे? भैया, का भाव? ससुर तो कैसे ऐसे एकदम? नहीं भैया, तू गुस्सवत काहे लखत रहत है बार बार? अरे यार, तो ऐसे काम है, हम गुस्सा से कहाँ लखत रहे? तू भैया, अब लखे ना, बात मारत है। एक काम करते का पकड़। अरे, कौनो काम नहीं के पूछे। उठवाबे अब? उठवावत ही। हाँ। हम कहे तू उठा लेबे ना। सही कराओ का? रुक जा, सही करते ही। तोहरे माटी न लागे भैया, ना मरबो करबे तू। ठीक है? हाँ, हाँ, बस, बस। चला। चला। आवा, चला जा लेके। सारा एक काम सही से ना कर पावत ही। चला। चला जल्दी, जल्दी। एक काम करता यार, तई पकड़ा, तई हम मूत के आई गे। मारबे त ना? मारब ना, का डरात आबे? अच्छा, कहते खड़ा रहब कि बैठा रहब? पकड़ के खड़ा रह, हम आई 1 मिनट में मूत के, ठीक है? एक निचवा रख दी। रख दे। जा भैया, जल्दी आया। हाँ, हम आइए। अरे देखा भैया। पिए है का बे तय? पिए यही, हाँ, शरबत पी के आ रहे हैं। अरे दारू पिए का तो हरकत ऐसे लागत है। भैया मजाक हमसे ना करा करा, इतना नान के लड़के ऐसे बोला था। हाँ, नान के देखाता। चला, पकड़े रहा, हम आई गे। दारू वारू ना पी जा। ठीक जी, आवत ही। चला गए नहीं, इतना देर से खड़ा करेंगे रही है भाई, 1 घंटा बाद आएंगे, इनका आदत जानित बहुत देर पियन उयन गव हुई है। अरे यार, लागत है बनिवा अटे काय आवत है। हाँ, बनिवा आवे दे, एका इही बेच दे सरसैया, ओकरे बाद बता दे भैया दारू पी गए। आवे दे। हाँ भैया, ऐसे चला आवा, ऐसे। हाँ, हाँ, कुछ ली नहीं बेचे बिना। का? अरे तराजू ना ली ना, कोनो बात ना, आ जा, आवा। कहो, का बेचवैया? भैया, कहते ही बनिया साहब। हाँ। ई थोड़ा सरसा बाटे। हाँ। इहे तक बेचे के रहन। तो बतावा, कितना लेबे? कितना दे देबे का? अरे यार, 200 रुपये मिले और का? 200 मिले? हाँ। 300 रुपये लगा ले। 250 लगाओ, ले को ले ना, दिल ले। लाओ भैया, देर ना करा, जल्दी देर ना करा। उतारा। ले, एक उठा के लेके चला जा, ठीक? हाँ। रुक जा, रुक जा, आराम से। अब भैया सुना। हाँ। एहमू जिन लग जाए, ठीक? एहमू लग जा यार। अपने घरे कैती से आवत रहा का? हाँ। ऐसे लौट जाए, दे पैसा दे। ले पैसा। देखत नहीं यहाँ। ले। दिक्कत हो। का भैया, ये कितना है, इसे कैसे देता है यार तू? 250 आ, 250 गिन लिया। 20, 40, 40, 20, 80। अरे, एक नोट गिर गई। 80, 10, 90, 10, 100, 110। का भैया, 110, 85। ई 100 को नोट आते यार, तोका दिखाता ही एक हाथ मारा हमरे भैया, हमका सिखाए आए। 60 रुपया है, 160 रुपया। और पैसवा? और बाद में ले ले यार। बाद में ले ले। अच्छा ठीक है, हमरे घरे आके दे दे, हाँ, ठीक? ठीक है, तोरे घरे आके दे दे। सुना, हाँ। हमरे भौजी रहा या हमरे भैया रहा, तो जिन आए पैसे ले, ठीक? ठीक है ना। हाँ, जब अउबो करे तो हम ना रहा तो जिन दे, हाँ, ठीक? ठीक है, ले चली? जा, जा, ले जा, जा। अरे, हमू ले जा यार। चला गए लेके। अरे यार भैया, उतना वहाँ पैसा रख लीजिए हम। चला हो, हाँ, चली जाए। भैया। ये का भो? असल में भैया जानते हो, तू गए रहा कहाँ, जब पेशाब करे गए रहा ना? हाँ। हमहू चला गए, पता ना सारे कौन आयन, भला बतावा, हमको दिन दिहाड़े इतनी हिम्मत भाई, पूरा सरसैये चुरा के लेके चला गए। का कहा था तू? एकदम सही कहा तही। का सरसों चोरी हुई है? पता ना सारे, पता ना, सोचो शाम के इतनी दिन दिहाड़े वो है, हिम्मत यह सोचा उठा के लेके चला गए सारे। और तू कहाँ गए रहा? भैया, सही से बताई? हाँ। हमहू गए रहे पेशाब कराए। अरे तो यार, एक हम आए तो चला जाता है ना। भैया, बहुत जोर से लाग रही। एक तो तू इतना देर में आवत है, मजे क देर लगाई दे, 2-4 मिनट तो लगाई दे है। पेंटो में तो ना करे? नाही, गए रहे पेशाब कइके, तब हाँ, जाए अपने भौजी के तुहिन संभारे, हम ना संभार पाउब उनका, ठीक है? अरे यार भैया, तू संभाल ले, तब चोरिये करेन, पेशाब करे चला गए, लेकिन भैया बहुत बड़ा बड़ा बेवड़ा है गाँव में, तोहरन जैसे कोनो शराबी उठाए ले गए होइहैं। तू सब कुछ ना ऐसे करे। का बात करता है भैया, तोका हम चोर लागे तो आज तक ऐसा करे हम? नहीं, तोसी न होली, हमसे हो सका तो तोहरे ऊपर विश्वास तो है, वही चीज ये। चल, चल, वही विश्वास तो फायदो है, उठावत ही हम। कुछ कहा था का? कुछ ना है, कुछ ना है, का कहब? का बताऊ बे यार, घर आ। बता देब, चला, तुहू जौन बताऊ, वो हाँ, हाँ करे जाए। डिब्बो ना ले गए यार। का करिहे डिब्बा, सरसों देखिए कि डिब्बा का करिहे। चला ठीक है, लेकिन हम ना कुछ कहा भौजी, तू अपने संभारे। का भौजी, तोहार कब भौजी होइ गई हो? ए, तोहरे भौजी बे। अच्छा, हम कहे भौजी, कौन भौजी की बात करता है? चूतिए के चूतिए रहबे एकदम। चला आवा। चला झाड़ू लगा लेन कुल, इतनी देर झाड़ू लगावत लागत हमका। चली खाना फाना बनाए ले। बतावा जा। एक काम कर भैया, तू ही बता दे। हम ना कह पाओ, तू ही उकरे जा, अपन बतावा। का भा? पेराय लाया? अब कैसे बताई? अरे, एमा तेल ओल ना बा। का भवा? उ सरसैया असल में का बताई? का भा बताऊ बे, का इतना? ए, बताऊ बे यार। अब का बताई, अब जाए दे, छोड़ा जाए दे। का भा, कहूँ दारू त ना पी डाइन बेच के सरसैया? पगला यार, का कहा हम दारू पिए? पूछे नहीं जाना थीन। का भो बतावा? दारू ना पिएन, असल में भौजी हेराइ गई सरसोईया। कैसे हेराइ गई? अब कैसे बताए, वहीं खड़ी करके चला गए हमहू साइकिल। हाँ। एनहू चला गए, कुछ मतलब दिक्कत रही। हाँ। और पता नहीं के उठा ले गयो। ए, कम से कम एक जने के तो रहाई चाही लगे साइकिल के। इनका हम खड़ा करा के गए रहे, खुदे चला गए हैं। चला भौजी, जौन होई तौन, जाए दा, चला अंदर चला जाए, छोड़ ऐसे दे। कैसे अंदर जाए? इतनी सरसों रही बतावा, तेल नहीं भाई, खाना कैसे बने? भौजी, एक काम करा, इनका कल दिहाड़ी कर लिए, हो जाए बराबर, पैसा तेल ले लिए। हम ना जाबे, तू जाबे कल। अच्छा चला ठीक है भौजी, गुस्सा जिन, हम चला जाब, चला। सही सही बताओ, झूठ जिन बोला, का होई गे सरसों? सही में भौजी, एकदम सही बताओ, तो चलबू अंदरवा तू? ठीक है, चलत ही हैं। चला भैया, जब कुछ मारा वारा ना, पहले बता देते हैं। हम ना मारा, अपन तो आज मैटर समझा तू। हाँ, चला, आवा। आवा, सही, सही। ए, हमका तो कुछ खाए पिए, चला ठीक है, चलते ही। अरे साइकिलिया हटाई देबे, ये मोहरवा खड़ा कर दे। साइकिलिया हटा, एक एथा भी ना आवत ही हम। ए छोटका, पियाज होए दे दे तू एक हमका। अरे का बताई दीदी, ये पियाज तुका कुछ नहीं बाटे अबहीं। अरे ग रहेन सरसों पेराय, पता नहीं कैसे चोरी होई गवा। चोरी होई गवा? हाँ। अरे ना देख, बहाना हमका ना बतावा। अरे चुप रहा, पूछ ले, खड़ा है। का भैया? नहीं भौजी, सही कहती हैं भौजी। सही में? हाँ। नहीं हो तो का हम दे इतना का बतावा? अरे के चोराए ले गवा गौना से? पूरा गौना में पता नहीं कैसे कैसे मनई परा हैं। बहुत चोर भरा है असल में ना। जैसे मान ला हमरे भैया हैं, एकदम वैसे ढेर शराबी उराबी यहाँ पिए खाती बेच डाला। लेकिन तोहार भैया चोरी कइके ना लेके आऊ तन कतौ से। अरे पियत हिन तो। हाँ, पियत हिन। चला ठीक है, कुछ ना आया, चला ठीक है, जा तू। चला ठीक है, फिर ना हम आया जाते जब हैं। रहे तब आऊ ले लू। चला ठीक है, हम जाते हैं। चला ठीक है, हम कतौ जाते हैं, ठीक? हाँ ठीक है, जा। चला ठीक। देखा साइकिल खड़ी है, का अंदर नहीं लाइगन खड़ी करे कि ना बाहर, ओमो ला खड़ा। पैसा तो छोटकऊ कुछ बेचे रहे ने। का बेचे रहे ने? अरे कुछ बेचे रहे ने। चुप। तू यही माँ बन गया, सारन के ऊपर हम भरोसा ना करी। कभी ये बताओ तो, कई बता, उनका पैसा दे का जरूरत रही? हम कहे चली पैसवा दे दी। ना भौजी, कुछ ना आई। के था क्या आई पैसवा? अरे कुछ ना, जा बे, तै हियाँ का करता, जा। अरे यार, सरसों के पैसा दे यार, ले ले का। अरे सरवा पूरा बेकार कर दे। भौजी, अब का बताई? का बताऊ बे, हम तो सुनत ही सब ना। ना है, वो अमन भैया के हाथ रहन असल में ना। भैया के हाथ रहन? हाँ, उन्हों साथे मिलके बेचवाए हैं। अच्छा, बेचवाए तो काहे बार झूठ बोले हैं हमसे कि चुराए उठी? भौजी, पूरा प्लान नहीं रहन, हम कुछ ना करे। भैया आवत है हियाँ, कहाँ जात रहा तू अबहीं? का भवा? अबे तो घर जाते हैं, वहीं कहाँ घर? अरे यहीं बगलिए गाँव में जात रहे यार। अच्छा, ये बतावा, का? सरसों दोनों जने मिलके बेच ले, हाँ? सरसों? हाँ। बेचे नहीं, ये बताए हेराई गया है। या पैसा दे यार, ना भाई, जो जैसी बेचे रहा है। कब है? नहीं सरसों बेच लीन रे कहते। भैया, तुहूँ तो बेचे रहा, काहे झूठ बोलता है? अरे ससुर, हमरे पर अरे, इल्जाम लगावत है। भैया, हाँ। इल्जाम लगावत है। सही से बताओ, का करे रहे? भौजी, हम आइन बेचे रहे। तो बेचे रहे तो का हम इतना पैसा दे थी, तू काहे बारे बेचे हैं? अब भौजी का करी, हम कहे दो चार दिन के पार्टी करे के हो जाए। हाँ, छोड़ पहले, एक सारे का, हम घर में जाते ही। एक सारे, अरे! समझावत ही इतने दिन से। अरे, एकरे तिला भरे में ले चोरी उरी ना करते रहे, ठीक है? हमारा पूरा मारे हैं, उ कह दे, इनका हम इतना पैसा चुरा चुरा देत रही तोरे जेबा से, चल, लेकिन घरे पहले बताई, चल बताई आज।